चली बहिनी देखी, आज बुढ़िया हमार सोए के नाही उठी, देखी कहूँ मर वर तो नाही गए। अम्मा, हे अम्मा, उठो, सबियर होई गए, हले चाहवा पियो। अरे, ई का भे, बुढ़िया तो टस से मस नाही हुअत है, कहूँ सहिए तो नाही मरी गए। चिक्की के बप्पा, ए चिक्की के बप्पा, तनिका के हियाँ आउतियो जल्दी से। का है, का गुहार लगाई हू सबेरे सबेरे? निदिये खराब कई दिहू। का कहा थी, बताओ जल्दी। यन्हे उछिंदगड़ऊ हैजा कटऊ कहिया निदिये के पड़ी है, हियाँ इनके माई मरी पड़ी ही। अब बोलबो कुछ कि वैसे खड़ी ना हबे मोटकनी। का करी बहिनी लोग, सही कहित बा, मारे खुशी के कुछ बोलियो नाही गरियात बा, हमरे मरी गए। होई गए तो बहुत अच्छा भय, जो कचुआ दिहे रही बुढ़िया हमार। कहित बा देखो अम्मा तोहार हिलत डोलत नाही ही, देखो कहूँ निकल तो नाही दिही। करे मोटकी, तई का कुल उल्टा सीधा बकत है रे? अब का उल्टा सीधा, गोहरायन हिलत डोलत नाही है, बोलतो नाही है, कुछ इनका देखियो कि का भय? आय, ई का भय भाई? अबही रतिया में तो हमें गरियावत रही, अब यह जुनिया का होई गए? अम्मा, ए अम्मा, अम्मा, उठो, सबियर होई गए। हमहू बहुत जगाए, नाही उठी तो हमें तो यहाँ लागत बा कि गई ना भी है। अरे मोटका, तू चुप रहबो 2 मिनट, देखे तो दियो का भय छुई के। अरे मोटकनी, ई का भय दादा, लागत बा अम्मा सहिए चली गई सब छुअड़ी के। सही हो मर गई बूढ़ा? हाँ मोटकनो, हमार अम्मा मर गई। अब एका मोटकनी का देखो, ई खुश हुअत बाय। अरे हम खुश नाई हुइत बाय, खाली पूछी थे तुमसे। अरे हमारे बूढ़ा, अब का होई दादा, अब के हम्मे बोली रे बूढ़ा, जब तक जियत रही रे बूढ़ा, सुख से नाई रहई दिहू। कब्भो हम्मे ना मानियो रे बूढ़ा, हरदम छोटकी छोटकी करत रहियो दादा हो। करे मोटकनी, तै रोवत हई कि ताना मारत हई मरे के बदियो में हमरे अम्मा का? तो का करी, जवन करत रही उहे तो मुँह से निकरी। अरे बड़की अम्मा, काहे का रोवत हयो? का भय है? अई हमार कल्लू भैया, बूढ़ा नाई रही गई, तोहरे आजी नाई रही गई। जाओ बड़की अम्मा, तो एम्हा रोवे वाली कवन बात है? अब इतना बुढ़ाई गई रही, मर गई तो अच्छा भय। का रोवत ही झूठ है, हरदम तुम्हें गरियौते रहत रही। कहो ससुर नहीं के, हमार महतारी मरी गए और तुम्हें अच्छा होई गए? मने चाहे जस रही हमार महतारी रही, हमें तो दुख हुई ना। लागत नाही बड़के बप्पा कि तू दुखी हयो। तब का करी रे करेठवा, का हम मेहरारू होई जवन चिल्लाए चिल्लाए रोई, तब तुम्हें पता चली कि हम दुखी हैं? रोज सबेरे सबेरे हमार अम्मा गरियौते हमें जगावत रही और संझा का आवत रहे ना, तो बिना गरियाए खाना नाई देत रही, अब के गरियाई हमें? चलो ठीक है बड़के बप्पा, कहा तो हम तो मान लीत है, जाई मम्मी और फूलमती काकी का बताए दी कि आजी मर गई। जात है सार, तो वैसे मंगरू का गोहराए दिहो, जरूरत बाय वनका। ठीक है बड़के बप्पा। हे मोटकी, चल माई का दुआरे निकाल चल, ना अब मनई आए जइहैं तो यही कोठरी में आए आए सब बैठी हैं। चलो चलो, हम तो चाहित बा बुढ़िया का कोठरी मा से निकालो बहरे। चलो भैया, ये तीनों जने यही है, अब सबका गोहराए दीत है एक लागे। मंगरू चाचा, फूलमती चाची और मम्मी, जल्दी चलो, बड़की अम्मा हियाँ जाए का है। का भय रे बड़की अम्मा खिया, का करे जाए का है? बड़की अम्मा के बूढ़ा और हमरे आजी मर गई है जानियो। और चलो, बड़की अम्मा बहुत रोवत ही, तोहरे लोग का बलाई है। का कहिस रे कलुआ, का कहिस? आजी मर गई? अरे हमारे बहिनी, जल्दी चलो, जल्दी चलो फूलमती। काव कही भौजी, बहुत गत किही बड़की भौजी, अम्मा के बहुत गत किही। अब चलो, उनहू चली गई है दुनिया से सबका छोड़ के, अब रहा मोटका भौजी अकेले। हे फूलमतिया, तै फालतू में बकवास ना कर, जाने रहो, नाहीं तो जो बड़की भौजी सुन पाई ना तो एको करम छोड़िए नाही। नाही बड़े जने नाही, कुछ नाही कहिए फूलमती, अब बहन रोक दी थे। और चलो चली बूढ़ा का देख आवा जाए, झूठे दिन का आस वास गिराए आवा जाए, सबे सोचिहैं तो कि आए रही, का नाम है, ललको देखे। हाँ चलो मम्मी चलो, ई बड़की अम्मा बहुत रोवत ही। का भय हमार बड़की जीजी, का भय? अरे हमारे ललका, तू अबली भर कहाँ रही? रोवत रोवत हमारे अखिया वखिया लाल होई गई रे बहिनी। जैसे गए हैं जीजी बताई नहीं कल्लू, तैसे दौड़ी आयन है कि चली देखी हमरे बड़की जीजी का का हाल बाटे। जब से हमार बड़की जीजी आई है घरा, तब से बुढ़िया मारिस वनके नरक के डारिस, आज चली गई दुनिया छोड़ के। हमरे बूढ़ा बहिनी हमसे धनवा कुटाई, गहुआ पिसाई बहिनी। अब आज छोड़ के चली गई रे बहिनी, गलिया सजवा का सोवे से पहले दुई मुंगरी मरबो किही रहा हम्मे बहिनी। ना रोवा बड़की अम्मा, ना रोवा, ना रोवा। आजी बूढ़ रही, मर गई, मरी जाए दियो। ना रो भौजी, ना रो। ए भौजी, ना रो। का भय? काकी का नाव है? वैसे बुढ़ान नहीं, अब तुहें रोज के रोज मोरी ले ले मरतो रही, मरि गई, मरि जाए दियो। ठीक है कहत बाटिउ हमारे बहिनी फूलमती, लेकिन गौवा गढ़िया मनई वही है जनिहैं कि कहूँ जहर माहुर तो नाई दे दिही अपने बूढ़ा का मोटका। अच्छा फालतू बकवास ना कर मोटकी, एका जाने। हे भैया, हे भैया सुखे, तू एक काम करो ना कि तू का नाम है मनइन का बटोरो, बाँस वाँस काटो, लेके चला जाए अम्मा का। ठीक है बनवारी भैया, ठीक है, जाइत है। हे मोटकनी भैंसिया, हे, यहरिया ताक, यहरिया ताक, अबहीं हम मरी नाई है, जौन ते का नाम है हमार बुराई सबसे बतुआत बाटिस, हाँ? तब से ते बतुआ रही, यही से हम नखड़ा बना रहे कि देखी तोरे मना मा काव काव बाटे, यहरिया ताक, हे मोटकनी, हे। अरे हमार जिज्जी, ई तो बुढ़िया जिंदा बाटे, जल्दी बहरिया हुआ, हम जाई भाग करे, अब हमरे सिरे लपटी आई जाई। अरे बहिनी, तो बुढ़िया जिंदा बाटे। और तोहरे सब दहिजर पुतऊ लोग, भरार काटो लोग, यही लागे हमरे दुआरे पर से चला जाओ। आज इनके मोटकनों का हम कथरी कइके छोड़ब। ए, चलो हे भौजी, हे सुखे भैया, हे कलुआ, चल भाग इनसे, चल। अरे हमें बचा लियो बनवारी, हमें बचा लियो ना, आज बुढ़िया मार आई। हले मोटकनी, हले, ले तो इतना देर से जो नाटक बनाए रही, वकर संती आज तोका सोटियाई। ले, ढिशुम, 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 ढिशुम। और भैया लोग, जो वीडियो पसंद आए हुए तो वीडियो का एक लाइक और कमेंट जरूर कर दिहो, और चैनल का सब्सक्राइब ना किए हुए तो कर दिहो।